का करत रहे? हाँ, हाँ, बताओ, बताओ। हम बतावत है। हाँ, सार जब गांजा पियत रहे। अरे यार। अरे आजकल तो गांजा पियत चुप रह। अबे जान, बड़ी तकलीफ हो। नहीं, बस, बस, राज। ए दुलही, केउ जिन बोला, केउ जिन बोला, ए भाई, केउ जिन बोला। हमका कौनो दिक्कत नहीं। आ छोटकऊ तू छोड़ देत है, बोलऊ बतला ना आउते, कानी पैसो देबे कि न देबे? अरे यार, मयाई का कौनो होत रही। का तई? हाँ। तोरे बाबू कुछ मोट बुद्धि का, का? अजोटे चला लाओ जाए कुकुर मुत्ता। जिन बोला करा। और माई? का भाई है? अरे, उहे हाल ही है। आजकल कुल माई रुपये खेल बा। अरे, रुपये खेल तो हवे बा। लाई गएन, खाली तनिक हल्का बुखारे रहा है। हाँ? लेकिन 20,000 रुपये धराए लेहन है, तो डॉक्टर हाथ लगाए हैं। वहीं से आवत है। रुपये का अब कौनो इज्जत ना है। इज्जत का, उहे हाल ये है, मारे यहाँ सब लूट मचाए यहाँ, चाहे जो डॉक्टरी उक्टरी में तो इहे जान ला, मूंगा ओमा कमत ना करा सकते। नहीं भैया, हाँ? लाठी के मार सह जात, कलम के मार ना सह जात, तो लिख के दे दे। दे देहन। अब वही ये उ सब होए, का कहा थी, गोहूँ चाउर होत, मनई ओमा कम करावत है। और का? लेकिन दवाई में कम ना होत है। दवाई में नहीं कम होता है। हाय, हाय, हाय। का से हो? कहा था ही? का बा? बाबू? हाँ? खिचड़ी डाले ही, कहाँ गा है? इनका लखत लखत ही जून होइगे कहीं है रोटी, जब देखे ना आवत हम खिचड़ी। तोहरे खिचड़ी नगीचे रहत है। अरे, वो कहाँ गए? निकऊ? अब्बा निकरेन, हम सोची कतौ जात हाँ, बोले ना, हम कहे वहीं बिगड़ लेइहैं, बड़ा बड़वार है। लेकिन हम यही जून होइगे, 3 उन घंटा दुई होई दुगा निकरे। हम कहत ही एक आदत खराब होइ गया है। आ जब हम यही के मारा कहत रहे कि दुलहिन ही रहा है, हैं? ई सब करे के पौतन जौन घूमत हाँ। ए उहे, यही के मारा तो लइ गए नैहरे के आएन। यही के सारी चाल रही, नहीं जाती ना। तो? समझू? चल तबे। बोलत रहन है, हाँ। हियाँ रहे चाहे हुआँ। जैसे जान परे हम सब के होबे न करी। यही सब कह के लिए आए हैं। और दिन का कहन जब गरहा, कहन हम तो वही, हम बनाओ। हाँ, हाय। पूछा, आज पूछा ही है तो बनाए के। माई, इस तरह खिचड़ी खाब तो कै दिन जियब? भैया, तुसे जवान है, हम तो बुढ़ापा ही 4 दिन में है, ऐंठ जाबे। गा होइहैं उहीं। चल, ओल ना पाए, आज जा देखा का करता हूँ। के? हम जाब तो होइ जाए, बहुत अनर्थ होइ जाए, इहो जान ले। हम देखब ना कि बड़वार हन, बेटवा हन, बड़वार हाँ, अपनी बराबर होइ गया हाँ, फिर उहीं उतारब चप्पल, ऊ चप्पल, ऊ चप्पल ना मारब, मुँह लाल कर देबे। नहीं, तू चप्पले से मारता है, अगर उ हाथ उठा दे तो ओकर लाइन खराब बा, तो इज्जत घट गई। छोटकऊ 5000 रुपया मांग लीन, तोहार आउब बंद होइ गवा वही दिन से। अरे का बताई भौजाई, तोसी हम का बताई, हमरे घर में जौन परतपौन आए ना, अब हुदने बतलात ना रहे हैं जब तोर घिया। हाँ, हाँ। परतपवा सब सुन ली सारी बतिया। आए भैया, सुने के बाद जान दिया, हाँ। गा हमरे बाबू से, माई से, सबसे दाग दीत। पहुँचे के बाद विश्वास माना, हमरे बाबू हमका लागे न मारे, तोका बतावत ही। अब भौजाई हो, तोका बतावत ही एक चीज। ज्यादा मार देहन का छोटकऊ? अरे, चार छह हाथ मारे न, अब बहुत सतर्क रहे के पड़े। अब बहुत जान ला, चोरी चुपके जान ला, जान दिया, केहू देख न पावे, जान ला, नाहीं जान दिया, बहुत बड़ी बदनामी होए, जान ला। और घरे दुआरे से हमरे बाबू कहेन, अगर तोका देख गए, तो घरे बहरे तोका निकाल देबे का मान के चले। मुला छोटकऊ परताप तो देखातो ना रहन, जब हम बतलाने तौ तो बदवा मान सब बतला लीन तौ। पिछुआ खड़ा रहन खटिया के जानती है, हाँ? हम देखिन ना पाए पिछुआ रहन ही। और एक बात, परतपवा फोनवा कर दी हमरे मेहरुआ के लगा। आए भैया। सारी बतिया बताए दी जानती है, हाँ? आ हुआँ से बम की यहाँ तोका बतावत ही। तो मेहररुआ से कौन जरूरत रही कहइ क्या? अरे, ई का बताई, सब सारी बतिये बता दी। और कहत ही हैं, अब लड़किया बच्चा जौन नैहरे न होइए, आवत ही, हमका बोलाए हुआ है। अब का करी? अब ई जान ला, जानती है भौजाई, अब लागत है। बड़ी परेशानी बढ़ के तोहरे जिए रखता हो। बहुत ज्यादा। अब जान ला, अब बातो चीत तोसी न हो पाए, जान ला तकलीफ तो भौजाई बहुत होती है कि हमार तोहार बातचीत अब न हो पाए। पागल है का छोटकऊ, इतना जल्दी जिन हिरासा करा, कैसे बात न होई? और का, आ जइहें त कैसे बात होई, तुहिन बतावा। हम कहत ही तोहका बोलाए हैं, तू जा। जाई? जा, उनका समझावा। हाँ। कि तोहका जौन अटे खाना पीना बनवे बरे, काम करे बिना ये सबे बोलावत हैं। मया के मारा नाय बोलावत हैं। ओ हो हो। ये कुल घर ना, हाँ, हाँ। सलाह के हैं, एक साजिश रचे हैं कि आवे तो बनाए बनाए खियावे, जाए के मेहरारू के समझावा। जानता हाँ? ठीक कहत या भौजाई, जानती है, अब जाब हम, जाब ओका हम समझाउब, एह तरह इतना भरान भरब कि वो अउबे न करे खुदे। अब हम जौन ना बता पावत है, जौन तोहरे समझ में आए, जितना समझ में आए, वो तरह समझाया। हाँ, ई सारी गुर्ची ही परतपवा के लगाई है, तोहका हम बता देत ही। कहाँ जनी कहाँ से। अच्छा भौजाई, पैसों के देखा हम जुगाड़ कुछ न कुछ तोहका करब। ना बाबू दइहें, ना उनके जेबी चोराए पाए, तो तोका हम कमाए के हम लायक देब, तोका हम, परेशान जिन हुआ। का छोटकऊ तू छोड़ देत है, बोलऊ बतला ना आउते, कानी पैसवा देबे कि न देबे? तू परेशान ना हुआ। देबे पैसवा? देब तो हइये, का जानती है? अरे यार, मयाइत का कौनो वो तराही? पैसा तो हम देब भौजाई, हम हुआँ लौटाई बस अकेल। हम कुछ भी कही जाब हम तो। कहत ही छोटकऊ। हाँ। हमरे तोहरे बीच में नहीं परताबै कांटा बनत है, जान ले। बनत तो है भौजाई, एका मान ये ओह दिन। और इतना तीत कइ देहा अपने मेहरारू से परताप का, हाँ, हाँ। कि है जान ला बने खाना न खियावे आवे। तू टेंशन बिल्कुल जिन ल्या। इही खिलाफ हमेशा भरा परतापवई के। आजे हम भौजाई जाब तोहका बता देई, आजे जौन नहीं बन पावत है ना, उहो बनाउब हम सारे कहीं के। हाँ। इतना भर देब, इतना भर देब ना, वो आवे बिना परेशान ना होइहें, अउबे न करिहें खुदे। नाही, परताप के कौन जरूरी रही, मान ला सुने रहेन, जौन सुने रहेन। ना बतौतेन। हुआँ का करे जाके बताएन हो? जाए दिया, अब इहे करे, तीत कइ दिया, एकदम से जाना बातौ न करे तोहार मेहररुआ से। काती भौजाई? हाँ। कुछ बनाए यहाँ? हाँ, बनाए तो वही, खाबे का? खवैया रहे भौजाई, लेकिन होत है लेट। सेमी के सब्जी रोटी बनाए ही। हमका देखी के बता, हमका होत है लेट ना, घर वाले। एक्के रोटी खाए ला खात हुआ? नाहीं भौजाई, अब लौटब तो खाबे। हाँ? होत है देर ना, भाई जानती है, हमरे घरों में कतो डोल गया ना, तो ऐसे छुछुआत रही, हेरे निकल जइहें। हाँ, हेरे तो निकरिन जात हिन। हाँ। जा फिर। अच्छा भौजाई। हाँ, छोटकऊ, जा। चलते ही हम आए। हाँ, जा, चला जा फिर। का हो गा हो? के? ए मनोज। अरे खाए का जइहें, जहाँ कहाँ हुआँ न पइहें, हुआँ खाए के जात हन, तबे हियाँ कहत हन, चाहे जौन मन कहे बनवा, हमका दिक्कत ना है। खाए के हुआँ है, जानता है, हमका हियाँ ना खाए के है। इहे देखे। बढ़िया बनवाए होइहें, रिकोच ना कढ़ी ओढ़ी, वो दिन तो चर्चा होत रही। हाँ। ये सोचत हाँ, बाबू, पैसा वैसा ऐंठत यहाँ इनसे। अरे बर्बाद होइ जइहें, का बताइ देत ही, समझ गया कि नाय? इहे चाल चलल रहे ना, ते भीख मांगिहें, भीखियो न पइहें कतो। वह निहाद या घर के देवता ललाए बहरवा से। हाँ माई, लेत तो वहाँ निहाद का लेत हाँ। पूजले घरे कहाँ मनई, माई बाप एक एक पैसा जुहुमा हमार मेहरारू नैहरे ठेल के लुटावे खूब। दूसरे के मेहरारू रखावत हाँ। चली देखी कुछ बना है कि नहीं। भूख लाग रही, खाए के निकल जाई। ये सब इतना वो है, का बताई हम। जनता है बाकी दूसरे के मेहरारू में कितना वो है। कसो, ए, ए, ए। हियाँ आव, आव। इहे अटे। का भा? ईठा बैठा रहा सब केहू, हैं? खेते में सब धान चढ़ डबे साँड़, हैं? जेकरे बोले से सही है। सही देखा। कहाँ के कहाँ तय हाथ के लगिए बतावा? रुक जा, कहाँ साँड़वा परा है? खेतवा का लगा और कहाँ? का हो? अबे तब ये गा रही है। जब तो साँड़ परत रहा है, तब तो नहीं दिखाई पड़त रहा खेते में। आ साँड़ सब गौशाला में चला गए, तब तू साँड़ हेरता है। अरे छूट हाँ, चार पाँच जन गौना ननका ना है ना, तब और जब आरी आए, आरी आरी बांध उठा है, तब कैसे चरता है? अरे मेरे मुँह डाल चरत रहा ना। ये चीज ये पहले ख्याल करे होता ना, तो जौन उतना तार बांधे में पैसा खर्चा भा ना हो। तू कहाँ का रहे पहले बता? थकाई लाग बाबू, जानता है कि तू गा कहाँ रहा है? हाँ, का करे और का करे करे? जाई जोखू के बेटौना पूछ ले। और काव कह गया इनका कि जौन अटे, खाना बनाई ले, हाँ? हाँ, कहे रहे, बन गया है भैया। ना बनाओ है, बनाओ भाई। हाँ, जानता हाँ, बाबू, जानता हाँ कि समय ओवर होइ गया, बन गया होए ना, यही बिना। तो ये का जानता है? बनौबे है ये का? ऐसे थोड़ी यार करे देवे हो। कहे रहा कि जिन लिया आवा, हम बनउब, तू काहे भाग जात है? बनाए देवा करा। खाना बनवे के टाइम पर अगर कतौ गया ना, तो यही गोदा से हम मारब, गोड़हरी टूट जाए, तोहइ का बता देत ही। खूब अपने मन के तू उड़ात हा। मतलब कि एक काम करा, अब तू हमरे पीछे आदमी लगाए दिया करा, ठीक, और का बताई, कतौ जावा करे। इतना क्या टाइम ना है ना कि तोहरे पीछे एक जने, तू चाहे गड़हा म जा, हमसे मतलब ना है ना, समझ गया कि ना? ले ना जा भाई। अबे वो झूठ बोल, तू झूठ बोलता है। खेते ना गए रहे और बोला। तो ओका कैसे पता है हम खेते ना गए रहे? हमहूँ गए रहे। कौन कहती रहा तू? अरे का बने कौना कहती रहा तू? का तू एकदम साफ है, खेत है, ना तो अरहर बोई है, ना सनई, त रहा तू कहाँ? टेढ़ैया के अरहरी कहती जो ना हम रहे। हुआँ अपन खेत है, टेढ़ाई। यार, कौनवा पर है, कौनवा पर है? बहाना बहुत बतावत है ना। हाँ। तो हाँ, ई बहाना ना, हम सारी बहानाबाजी, जौने दिन मूड खराब होए ना, सारी उतार देबे का बताए कि तो घर छोड़ के भाग जाबे तू। जैसे मेहर पहुँचाए देहे यहाँ ना, वैसे तू भाग जाबे। यह एक लाइन इनसे पूछा, टेढ़ाई के अरहरी एक लगा तू का करत रहा? खेत आपन हुआँ साहब, पाँच जने खेत डाँके के बाद हुआँ कौन सा हुआँ हम का करत रहे हैं? हाँ, हाँ, बता, बता। हम बतावत हैं। हाँ, गांजा पियत रहा। अरे यार। अरे आजकल तो गांजा पियत चुप रहते बाबू। कुछ हमका लाल दिखा दिया। अरे है देखो। के आ? या। अरे उठाऊ क्या? और का? हाँ। घरा बाटे। परेशान ना हो, परेशान ना हो, हम आवत ही। चला। आवत ही, आवत ही। आवत ही, परेशान ना हो, बस आवत ही, आवत ही, निकलत ही, निकलत ही घरे से। हाँ ना। का? कुछ ना। ठीक, ठीक है, रखा, आवत ही, आवत ही। हाँ, ठीक है, जल्दी आना, ठीक ना हो। का भा, कैसे ही ठीक ना होए? लिया आओ जाए के है। हाँ। धमकी है और का? कथा बिना। या नहीं चाहे जौन करे, या नहीं। हम का करता ही हम? वो का के? हाँ, का करन का? तो जौन तोहार सहुरवा हुआ बताए होइए, कहो। बतावा, ये का बात बताऊ हम? का बताई अब हमरे? बता दे हो, तब पूछत रही का करता है, कह देता खाना बनो, कहा उहे फोनवा करे रहे ना। हाँ, हाँ, हाँ। उहे बता दीन जौन जौन हारे रहन। अच्छा। साड़ी अपने हाथ, साड़ी अपने हाथ से पहने हुए। मतलब अब तू ससुरारी जाता है? हाँ, अब जाते का करे ससुरारी जब नाही जाए के पड़े हमका, जौन भरे हैं। का भरे यही? का का बताया है? जा फिर लिया। जौन जौन करे रहे, बता दी। लिया आवा, जा। जा, जा। जा, ये लिया के आवा। हाँ, जा लिया के आवा, हियाँ बहुत परेशानी में है और ठीक है, वह है। तबे तू दुरुस्त ही रहबे। हाँ। तबे ये दुरुस्त रही। बनाई के खिया के सबका तीर दे, सब अगा बैठा। जाओ, जा लिया वो आ जाइए ना, तो जौन तू ई गंवतरी काटा था कुल इनके दुआरे, उनके दुआरे ना, बतउब्या, ऊतपुर त रहब्या महमूद। हाँ, तो का पूछे तू भाई? अरहरी अगला का करत रहा, हाँ? हम तोहका बतावत ही। हाँ, बतावा। हाँ, तो अरहरी में जब हिल गए साँड़, तो चार जने घेर लेहे ओकर। आ घेरे के बाद जानता है, या ये डंडा रहन, चार डंडा मारे, खदेरल लग गए है, ई गाँव ढका के आई ही। बताओ, चला। हाँ, ऊ ले ले होता, पैरक लाठी ले लेता, ऐसी ज्यादा तेल लाग गया। अरे, तू जानता ही, तू बहुत सही बोलता है, एकदम गंगा में हिल के बोलता है। जाके देख ले, चड्डा है कि नहीं, मूड़ी डाक चढ़े आ रही है, हमका तू अब तू हियाँ से उठत हा कि हम सबे उठ जाई? ना, हम उठत ही। तोहरे ना आँखी जाओ देखा, खाना माइक निकाल दे, जा माई। बतावा यहाँ। बहानेबाज होइ गया है एकदम हो, जौन मन कहा तौन करता है, करा खूब। बाबू। का बा अब, अब का बा? गाड़ी चाबी दे। का? गाड़ी चाबी दे, गाड़ी चाबी। हाथ जिन लगाया, एका बता देत ही। अबे ओका हम आज सबेरे धोए हुए हैं। लउब्या वैसे चलाए, कचरा माटी लगाए, धई कुही खड़ी कइ देब्या। कीमत समझत है, जब जेबी टेटे से पैसा लागे तब समझ में आए कि कैसे जो उल्टा ओका उकर जात है। ठीक है, जिन द्या। साइकिल तो है, साइकिल से जाब। जाता नहीं साइकिल से। हाँ। हमहू खरीद लेब। खरीद लेंगे। जौन चीज रहे, ओकर सैतना नाही ना कि तनिक ओका धोए पोंछ के धरे रहे। अरे तेलवा भरा देब कहत ही। नाही, तू का भरा देबे तेलवा हो? तू का भरा देबे? जानी तोहका केतना ताड़ा है तोहरे। जा, जात गया ताव में तो। तेल भरा देंगे। नहीं आई होत ना, बोले हम अकेले चली जाइत। का असल अखित का अइहें लिया जइहें। के का बरबरात है बेटी? या नहीं, इनके फोन लगाए रहे एक जने के। का कहेन? बुलावत ही, अब लिया चला हमका। तब आवत ना कि नाहीं? काहे ना आवत ही? काहे जाए कि नाहीं ना अभी? काहे? पहले उनका आ जाए तो हम बतला लेब उनसे ना। हाँ, तो आवत हैं। हाँ, ठीक है, आवे दे, आवे। दुलहिन। का बा? का बा का? का बा, का कहत है? नहीं, मेहमान आवत हैं, उनका आदत बहुत खराब ही है। हुआँ केहू दूसरे के मेहरारू बतलाता है, ये बिट्टी के पहुँचाई के। दुलहिन, तोका काहे के ना चाहिए, हम कहत ही, हमका थोड़ थोड़ शक होइ, जब बाप पूत दोनों जने हुई था। अरे बाप रहा उनका, लेकिन एक जो ना दमदाऊ है तो नीक रहे। ये जान लिया, तबे तो कौनो चीज कहू नहीं न, कौनो चीज की खबर नहीं कि अब देख, नान भरे के नाती नाय बा, जान पड़ता है उनका सबका कौनो मतलब आए नहीं। कबो फोन फान ना करते हैं जल्दी। एक दा या इनके बपऊ जाके नाई दुबार दिखा। आ जाए दे उनका तो बताई था हम। आ जाए तो बताई। आवे ही दुगरवा, आवे तो बताई उनका हम। हाँ, बिट्टी का काम हम ना करिए। हाँ, ठीक है। हाँ। जो नाटे। उनके बापा को बोले कहूँ नहीं ना, तो हम इज्जत करे दुआरे आ रहे, नहीं तो कुछ कह दी तो। एक ठी गाड़ी बिना हमका ताव दे देहन हमरे बाबू हो। अरे का हमरे जांगर ना है का, साइकिल ये है तो दिक्कत ना है ना। पहुँच तो गए। आवा। जय राम। जय राम, जय राम। और गवैया का हाल है? बढ़िया है। कैसे आवत? साइकिल चला के आवत ही। कैसे साइकिल से? का बताई? गड़िया? गड़िया? हमरे बाबू हरे हमका देबे नहीं भैन नहीं, बिगड़त रहन। कहन बा साइकिल धरिया हुआ लेके जा। अच्छा कहो। हाँ। तोरे घर में कोनो राय रीत ना है का मतलब? हैं? का बताई बाबा हम। नहीं, हम नहीं। उबिया गया है जान ल्या। हाँ। उबिया नहीं, का तई? हाँ। तोरे बापक बोले सऊ नहीं का हो? वो दिन यार जाला, बहुत जाला, ओकरे जाला। अब कहो, हम जब कहत है कि नाई भाई, ना जाए, नाती ना जाए, बार बार कहता नहीं जाए, लिया जाब, लिया जाब, गरमाए चला गए। हाँ। हाँ। अरे ठीक है, तनी के हमरे बाबू जानता है, हाँ। थोड़ा दूसरे मिजाज का आदमी है। तुरंते मारे लागत है, का जान ले, बात वो ना सुनते ज्यादा, तुरंत मारत हैं। अब वहीं आवत कहीं गाड़ी चाबी मांगत रहे, हाँ। कहन धोए खड़ी करे है दोबारा छोया जी ने का। अगर एको शब्द बोले होई तो उठा गिरा के मारतन हमका। कहो, हाँ। मतलब कि गाड़ी इतनी बड़ी बात है कि बाकी बेटवा कुछ नहीं कहो। हैं? ई मतलब? जाए दे, यहाँ साइकिल रही, साइकिल से आए। का तई? हाँ, अब। तोरे बाबू कुछ मोट बुद्धि का, का? अब का बताई, ठीक है, जौन कुछ है, कहा तही? हाँ। दिखात नाइन कहाँ है? हाँ, घर में गया सब। अब का हो? हाँ। का बा, हम कुछ सुनत ही, तोरे सबके घरे हमका राह रही, समझे में ना आवत है। हमका एक बाले बतावा। का नहीं समझ में आवता है, पूछत हमका बताई। पूछे के मतलब यह कि भाई, हमरे बिट्टी बतलात रही। हाँ तो? और दुल्हन से पूछे कहीं कौनो का कस के साथ मेहरारू बात हो। अरे तू नहीं जानता है बाबा। हाँ। तू ना जानता है। हमार जौन भैकरवा है, हाँ, हाँ। सारी गंगा खुदाई उही की अटे, तोका बता देत ही। उ तो चाहत है कि हम बर्बाद हुई जाई, घर में ना रह जाई। हाँ। तो कुल घर इतरा का? हैं? कुल घर हमका लागत इतरा, हल्का हल्का दिमाग से सबको खराब है। या हमरो एक जने, अब भाई से फोन कर दिए, भाई भागत चलाओ परदेस। का तो कुछ ना जानता बाबा, बात यह इतना अटे कि ये खा के नहीं पावत है ना, वह यार सब कल्लात यह है, बनवत खाता है सब केहू ना। देखा। हमहू बनवत खवावत ही, हमरे भैकरो बनवत खवावत है, वो सोचत है ई कि जा अपने मेहररू के लिया आवा, तो सारी समस्या के समाधान हो जाए, बनाओ बनाओ खाई हैं। भैया देखा। यही के मारा हम सोचत ही, हम ई सोचत ही लड़किया बच्चा जौन हो यही होए, आज कल का हम लिया ही जाई मान लिया। हाँ, हाँ। तो लड़किया होए तो मान लिया लड़किया देखिहैं कि खाना चौका बर्तन करिहैं कि गोरू बछेरू देखिहैं, तुहिन बतावा हमका। नहीं भाई, देखा तोरे घर में राय रीत सही नहीं ना, नाती नमा जाए तो ना। हाँ, तो यह हम चाहत ही। और ओकरे बाद कहाँ है? हाँ, सब घर में। दुल्हन? बोलावत ही तो बाबा बतिया ली ना जानता है। ए दुल्हन। जौन जौन हमरे घरे में पच्चर भरे वाले हैं ना, पूरा पूरा लकड़ी फाड़िए। आइए मेहमान। नमस्ते। खुश रहो। आ कहाँ तक जैसे पहुँचाएगा वो फोनो ना के हाँ? का बताई? तोर माई हर भले हैं? हाँ, भले हैं सब। काम इतना है घर में कि क्या बताए, छुट्टी ना मिलता है। पीछे ज्यादा भागत है, जब से बिटिया हमार पहुँचाइ दे है। अच्छा, हाँ, हमका ई बताओ हो, हमरे दुलहिन कहत रही, अब एका भुलाई गए, कौन मेहरारू के चक्कर तोहार चलता है? हैं? अरे बाबा, ऐसी कौनो बात ना, हम तोका बतावत ही, साफ साफ तोका हम बतावत ही। तोहार चाल चलन सही बा, तोरे बाप के, तोरे भाई के, समझ गए, केहू ना सही बा। हम बतावत ही, अच्छा, हमरो बतिया सुन ले जा, हमका समझावे दे, सुना। हमरे घरे वाले राजनीति करता हैं, तोका बतावत ही। घरे वाले का राजनीति करिए? हम कहते मेहरारू तो है जो तू लिया के रहते लगे। सब बात ठीक है। अबहीं इनके मान ले लड़का, हम सोचत ही यही होए। अगर घरे चली गई, विश्वास माना, जौन जौन इनसे काम करइहैं, जौन जौन काम करइहैं, चौका, बर्तन, कपड़ा, लत्ता, कोयर तक का इनका काटे के पड़े। हम कहते ही, हमरे जौन भैकरा हैं, सारी गंगा खुदाई वो नहीं की अटे, तोका बतावत ही। नहीं, खुदाई मतलब तो का करी, इनकरे खिए जात है, मेन बात ई है। हाँ, केकरे खिए? का करे नहीं खिए जात है? अरे, जेकर बारे में तू बताए रहा। हम कतो ना जाए, भौजाई लागे। अच्छा, ई बतावा। लागे तो नहीं कि हम ऐसे पहुंचा रहा। का वो झूठ ने कहत रहे नहीं? ई बतावा। झूठ बोलत रहन, हमसे पूछा, हम बताए। रहा फिर, जब तक होए न जाए, जाए ना तो कतो। यहीं रहा। देखा, हमार बात समझत जा। उन समझ में आई जाए, तू काहे ना रहता? हमका कोनो दिक्कत ना है ना। चला, तैयार हुआ, लेकिन एक दिन कहो कि हमका काम करे के पड़ता है। हमरे बबुओ के सह है, माई के सह है, लिया आवा, इठा काम करावा, यही बिना फोन करवाया, सब झूठ बोल बोल के। हम करे की बात नहीं, तू का करे, इनके रखी जाते का पहले बतावा, इनके रखी तो का जाए भी नहीं है, छोड़ का यही है। पहले गाँव देश के भौजाई यही से जात रही, खेते बारी जात रही, तोका बतावत रही। तू जिम्मेदारी ले या, मंगलसूत्र गो होवे, साड़ी खरीद के देवे, हमरे बिटिया का मंगलसूत्र गो है, हम पूछत है। अच्छा, तुहिन बतावा बाबा, हम अपने के दाइन नहीं पाओ तो दूसरे के दे पाओ, पहले ये तुहिन बतावा, हाँ, मने अपने के ना पहने तो दूसरे के पीछे ज्यादा भागत है। का प्रताप झूठ बोलत है, का बोलत है? मतलब हम तोहार पति यही, तू हमारे ऊपर ना विश्वास करती है, उनके ऊपर ज्यादा विश्वास करती है। एक काम करा, लावा गंगा जल लावा, ईटा उठाई, हम तोरे लिए तो मर मिटत ही, और तू ही जो ना हमारे ऊपर आरोप लगावत है, हैं? अच्छा, ए। नहीं, तू चला, यही लगते चला, हम लिया जा तू। नहीं, रुक, ए, मैं चला, ए, चला बस। बिट्टी हो, ना, शांत रहो। वही, वो ना जाइए, उनकी तबीयत सही ना रहता। नहीं, तू चला, तू चला बस, हम ना जानी। अरे मेहमान, चुप रहो। क्यों ना देखा था कि हमारे अब वही, वो ना जाइए। सब चाहता हमारा घर द्वार उजड़ गया। अच्छा, नहीं, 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 ए मेहमान, ए, चुप रहा, चुप रहा। क्यों आवाज गिर नहीं रहा? नहीं, मेहमान, हमरे ठीक है। नहीं। हम सोचत ही तोहार जिंदगी सुधर गया, लेकिन चला तू ही लगते। रुक जा, बैठ, कहाँ जाएंगे, यही लगते हम कहत ही। घरे चले, हमरे ऊपर ना विश्वास है ना, हुआँ रहिए तो अपने ये देख लिए, कूदो जो नाटक कि हम कैसे है, कैसे ना है ना। नहीं, अरे, हमरे भाग रे कूदे सोचत है कि जो नाटक इनके जिंदगी नरक हो जाए। अरे नहीं, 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 बस, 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 रह दे। बाबा ही जान ले, हमरे तकलीफ बहुत। नहीं, नहीं, बस, बस, रह दे। ए दुलाई, क्यों जिन बोला, क्यों जिन बोला, ए भाई, क्यों जिन बोला? हमका कौनो दिक्कत नहीं। अरे, का इनका गोली के मारत रहन है? नहीं दुलाई, तो अगर फोन उठा के बताई दे, तुम फोन ना उठाउते। ना, ये सही ना होते, तो ये रोकते, गौते ना, इनका बहुत तकलीफ है, ये जान ले नाती, बहुत तकलीफ है इनका, जान ले। हम आई मना, ये मौत जानी दर्द का होता है। नहीं भाई, अरे, हम इनके इस मार मिटत ही। नहीं, जो हम चाहे, हम हाथे पे इनका ले रही तो हमेशा। नहीं, नहीं, हमका विश्वास है, हमका पूरा, अब से कौन बात, हम तो मन बात है, काहे मेहमान मान लग लिया जा। हम तो इतना हमका कौनो दिक्कत ना है ना, हमें नहीं कहती परेशानी, ये नहीं कि सुख सुविधा खातिर यहाँ करे ही, हैं? अरे, ई बिना हम देखा, हम ना मानी, हम पहले कहन हम ना मानी। नहीं, नहीं, ठीक है, कहते ही, ले जा इनका पानी पियो, जा। आय, जा पानी पी। बाबा, पानी न पीबा। नहीं, नहीं। पी ले पानी, जा पानी, पानी पी ले। पानी न पिए। खाना खाबा? कुछ न कहा, हमार पेट भर के बाबा जान बा। अब का बता? हम इनका का हम कहबे हमेशा हाथे में ले रही थी, लेकिन ये हमका ना समझती। आज चली जाए लिया, आज इनका लिया के हम जात ही ना, हमारे नहीं बाबू, पूरा कोयर पानी सब कुछ करेंगे। नहीं, नहीं, हम ही सोचते हैं लड़के बच्चे इनके 2 महीने, 3 महीने को ये तो लिया जाबे। बस, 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 ठीक है। नहीं, मैं मानता हूँ, हम कहत ही तू चला जा देश परदेश, झंझटे छूट जाए। देखा दुलही। जा, अब कब जाबे? लड़के बच्चे हो गए, अपने आँखी देख ले, तब देश परदेश जा। ठीक है, मया बा, हम जानत ही, बाप बनबे के मया ना रहे, चल, लेकिन खाए हो ले, जा फिर। जा, जा, खाना खा ले। ए दुलहिन हो, का बा? देखा, अब वही बिना देखा, अगर सही न होते, तो वो दिन देखा, जब तोरे बाबू आ रहे, जब तोरे बाबू। हाँ, हाँ, फोनवा करके नहीं मानते रहे, रहे। अगर सही न होते, तो कहते ना नातिन, ये जान ले। तू तो जा। फोनवा काहे ना उठाउते हमार करी? अरे, कतो फोनवा हमेशा उठाई। तू ना जानती है, रोटी बेलत बेलत यहाँ था हमार, देख ले तू, तोरे चक्कर में हम करते हैं। तोका सुख देवा चाहत ही हम। तू कौन ही है, हम खाते जो रोटी बेलत है? घर में अपने। चार जने खाना बनवावे के पड़ता हमका। का प्रताप ना बना सकते, नहीं उहू के बियाह कइले? कुछ ना करतन के, सब महीन बनाई थी। दुल्हन जोन घरे काम पूरा करी, चौका बर्तन करी, खेते पूरा जान दिया, हमहिन पूरा काम करी थे। अच्छा ठीक है, रहिए वो। क्यों ना समझते? चल बेटी। बाबा। नहीं जा, लिया जा, लिया जा। ले कोर तब फिर जा। ये इनके सबके घरे के मनई ना ठीक है, जा लेने बिट्टी जाओ, जौन टिक जाओ, बाकी इनके ये बियाह क्यों नहीं है? जा मैं, जा। जाइए बाद में होया भाई। आवा तू थोड़ खाई ले बाबा। हाँ, हाँ, चल, चल, हम साथ। आवा। हाँ। अरे राम, गजब आफत है, इनका सबके परिवार हमरे समझे में ना आवा। ये जा ले, चाचर के नाते जौन अटे, हम कहे, दुई कवर खा ली, आलो फालू खा ली, संझा कहीं जौन अटे, ठीक आए तो वो का, बाकी और कुछ नहीं। जौन अटे, घर दुआर बना रहा है ढंग से, और अगर दिमाग बैठा बा। ठीक रहन कनवा। बहुत बढ़िया बना रहन जान ले। आज ढेर दिन बाद जान ले इतना खाना खाए मिला। हम कहत हई। अपने हाथे के बनवत बनवत खात खात उबियई लाग गए रही तोका बताओ दी बाबा। हम कहत हई, हाँ। आज रहा। नाही। नहीं, आज रहा, दुनो जने चली बाजारी। चली रच के, अब कुछ लावा जाए, नीक चीज खावा जाए आज। नाही, रुकब ना, ना दिक्कत होइए। देख। बाबू हमरे बहुत खड़ूस मिजाज के हाँ जान ला, अगर ना गए, तो जान ला बांध के मरिहैं हमका। नहीं, हमें कहत ही तोर ते देखा, तोरे सारे हमहू खा लिए बात। हाँ। का हो? अरे मतलब कि हमहू खा ली, तनी नीक की, तनी बाजार घूम। नहीं, जाए जा। हाँ। अब आज रहा बिट्टी कहत है, कई जगह आज रहा, एक दिन है तो जल्दी। हाँ। ले जाए, का करे के है? बहुत काम रहत घर में ना। कौन काम तोहका बा? हमका तो तुम तनिक आराम रहे। अरे खाना बनवे के रहा, चौका बर्तन करे। बने खाई ले, ठीक है, उपवास न कह रही है। हम कहत ही भाई आज रुका, जौन अटे कहिए तो बता दिया का हमें कौनो। अरे फोन करके बता दीन जाए। हाँ, कहत ही। हाँ। जौन अटे आज रुका, और जौन अटे चला लाओ जाए कुकुर मुत्ता का। बोले कुकुर ना तो जिन बोला करा। कुकुर मुत्ता? कहत हन कि कुकुर मुत्ता कहत हन ओकर बजरिया में। अब ये जान ले मेहमान ओइसने रहत है तो हमका का मालूम, तो कुकुर मुत्ते हम शिकायत बनत बजरियो में कह दी दे ना तो जिन कहवा करा तू। ठीक है, कौनो दिक्कत ना है ना। हाँ। ये हमारा थोड़ा दिक्कत है। का बा? अरे वह बताओ तो खेते बारी काम हम नहीं। करा बहुत ज्यादा। अरे हम कहत ही यहाँ सब एक दिन अब दुनो कतो जात है तो रुकते ना का? नाही, बहुत शासन घर में कड़ा है। कैसे तू परदेस में रहबे, हम कहत ही फिर? परदेस में? हाँ। परदेस के बात छोड़ा, परदेस मान ला चला गया, जान ला जीव छूट गया सबसे। वैसे न हो। लेकिन जाए ना, ना बाज रहा, जाए बाद में। हाँ। जात ही अरे। हम कही सुना, रच के आराम करा काटिए ते। रच के आराम करा, हम आवत है तनी। ऐसे बगली तनी गिरस मिल ली तनी को झारे करा। आवत है। दुल्हन देखू हमें चलता ही, आवत ही भाई। जान ले हमार जीव बच गया। यह कलाकार तो है, यह धाय के रोए तनी के। सब विश्वास हो गया। लेकिन एक चीज है, यादो बहुत आवत कि अगर आज रात रुक गए तो बात कैसे होई? मेहरारू अगर बगली पहुड़ी रहे तो बातो न कह पाऊ। का करी यार, कैसे बात होई? तनिक आराम कैली त बताई।